अरे का भय दीदी, काहे रोत हो? का भय बताओ ना दीदी, का भय? काहे रोत हो तू? अरे का बताई बहिनी, ई जौन मोटका के लड़कवा बा, दारू पियावत हमरे लड़कवा के। अरे अम्मा, एक दिन अम्मा रहिया मिल गई, मोटका के लड़कवा दारू पी के आवत रहा और लाग गरियावे, और केहू के ओरहन दियो उनके घरे, केहू जने मनती नाई दी अम्मा। और ये लोग आए खाली अपने लड़के के बड़ाई करिहैं, ई मौतगाड़ा हरदम गाली दी, केहू कुछ कही। अम्मा, एकरे घरे ओरहन लइके जाओ, FIR कराओ, तब तो ये लोग मनिहैं ना, ई आदत एकर खराब बा। अरे बच्ची, लइके गए है और दोनों मिला झगड़ा कीन है, दारू पिया झगड़ा करवाइस हमरे लड़का से, FIR भा, पुलिस लइके गए हैं। अब बताओ हम का करी, घरे केउ बा नाई और उनके घर से केउ जात नाई बा, कहत है हमार लड़का कुछ किहिस नाई, घरे बा। अब बताओ बच्ची, हम का करी? अरे मोटका के लड़कवा बड़ा पापी बा, बहुत हरामी बा, ओकर बतिया केउ नाई मानत। और पुलिस FIR भय बा, ई मौतगाड़ा जाते नाई बा। नीक नीक लड़के जेल में बंद हो जात हैं, लेकिन इन्हें केउ पूछते नाई बा। पैसा दीहैं, पैसा दे के छोड़ाए लीहैं, जे नाई कुछ करत तेका बंद कर दीहैं। ई कुल का होत बा दीदी, अब का बताई? अरे का बताई बच्ची, देखो ये बैठ के कितना पिए हैं दारू। अरे पता नहीं का बहिनी, टोटल होत है, टोटल और कान का, कान का, वटका पटका, कुल पियत है मौतगाड़े। अब पी के सवेरे जाई, काम पे नाई जात, काम नाई करत बहिनी, जाई घूमी, यहाँ बार मोटरसाइकिल लइके तेल भराई, कहाँ पैसवा पावत है? सब जने देते तो हइये, तबे तो नाई रुक रहत, आ नाई तो अब मारे आए तो के जने जाए ना, लेकिन के जने बढ़ाए बढ़ाए रखे हैं, अब जाके ओरहन देओ तो नाई मनिहैं।